आज हमार मूड नाहीं ना, आज हमार चेला पप्पी ले। देखा बाबा, हाँ। झूठ नाहीं बोलत हई, आज हमारा मूड नाहीं बाटे, हम होने लेब पप्पी, तू ही ला पप्पी, तहार मंतर आई, तोहरे सफल होए। अबहीं एक चप्पल मुँह में मारा, ठीक बा, कब्बे से कहता हम लेब, हम लेब, त ले। अब न लेब भाई। ले। हट, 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 हट। हे, तू कहाँ जात हऊ, काव करे जात हऊ, कुल हम तोसी ना पूछब। बताओ, केसी पूछ के जात हऊ? केसी पूछ के जात हई? तू हमार माई हो, जौन हम तोसे पूछे? उहे समझ ला। उहे समझ ली। अरे, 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 उहे समझ ले। अरे मायो, का मारो? अरे मायो, कहाँ जाए का है, कहाँ ना जाए का है? अरे यार, कुछ मत करे, का मार? उहे पूछू। आय, उहे पूछू। आय, पूछू। हाँ, हाँ। छोड़ दे, भौजी छोड़ दे, भौजी छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। ये पड़ी रहा सड़ा गंधा। अगर आज के बाद भौजी से पूछू ना, भौजी कहाँ जाती है, कहाँ ना जाती है? ना पूछो। आय, ना, ना पूछब जा। कुकुर कत्तौ के शुभ काम में टोक देंगी। अरे माई हो, इतना मार दे। बाबा की जय हो, बाबा की जय हो। बाबा, बाबा सिर वाले हर समस्या के समाधान चुटकी बजाए के करत हन। बोला बच्चा, का समस्या है तोहार? बाबा, लेकिन हमरा बवासीर नाई भवा, हम बवासीर के इलाज करावे पर तोरे यहाँ नाई आई ही। बवासीर तोरे नाई भवा तो और कौन समस्या है, तू ओका बतावा। बाबा, हमार बहुत बार झरत है। तोहार बार झरत है? जी बाबा। हम ही बाबा, बाबा सिर वाले, एहन बाबा बाल वाले। अगर तोहार बार झरत है, तू इनके पास जा। हाँ। बाबा की जय हो, बाबा की जय हो। बाबा झंडू, हर समस्या के इलाज मात्र 2 मिनट में। बाल झरत रहाय, बाल ना मुड़े पावत रहाय, टोंडा छोले के रहाय, बार काटे के रहाय, हर समस्या के इलाज मात्र 2 मिनट में, बाबा झंडू। अच्छा, तो मतलब बार लियावे के जगह जगह नउवो बाट्या का बाबा? अरे नाही बालके, ई सब बाबा के कारनामा है, ई सब बाबा के शक्ति है। एक मंतर फूकी थे, बाल झर जाथेन, एक मंतर फूकी थे, बाल बाढ़ जाथेन, इतना बड़ा बड़ा बाल आई जाथेन। हे बाबा, हाँ। न हमका बाल बढ़वावे का है, न हमका बाल झड़वावे का है। ऑलरेडी हमार पूरा बरवा झर गया है बाबा। बाथरूमो में हमार बरवा इतना झरक, बाथरूम भर गया। चेला, जानते हैं? हाँ। ई बच्चा बहुत परेशान लागत है, एका अच्छे से इलाज करा ताकि जौन है ना हमेशा खुश रहे जिंदगी में। गुरु महाराज, तोरे आशीर्वाद से ना ऐसन दवाई इनके ऊपर चापब ना और पूरा बाल इनकर जाम जाए, झड़बे न करे। हमार आशीर्वाद है ना, हमार आशीर्वाद तोरे ऊपर सदैव बरकरार रहे। अरे बवासीर ना बने जौन आशीर्वाद देत हैं। अरे बवासीर की आशीर्वाद ना देत हन, हमरे गुरुजी ने अब पूरा इनके पास 52 शक्ति है, इन्हीं से हमहू सीखत बाटी। ए बाबा, तोहरे आगे हाथ जोड़ता ही, कौनो इलाज करता, हमार बरवा रुकी जात। हाथ जिन जोड़ा। हाँ। ए बाबा गोड़ जोड़े वाले हैं, गोड़ जोड़ के प्रणाम करन कर। हे बाबा, तोहार गोड़ जोड़त ही, हमार जौन है कौनो इलाज कई दे। आशीर्वाद बालके, आशीर्वाद। तू कहत बाटू तोहार पूरा बाथरूम बार से भर गया है। हाँ, सोई थी बिस्तर भर जात है, खाना ले जाई थी, खाना के थाली भर जात है। अरे बाबा। तोहरे मुड़े में इतना बार नाई बाटे जितना तू बतावत बाटू, पूरा बिस्तरा भर जात है, बाथरूम भर जात है, खाना तू बारे के बनावत हो। अरे बाबा, तू नाय समझत हा, बरवा मोर झरत झरत इतना रच के हो गया। ना त हमरा मुड़े में इतना बार रहन, इतना बार रहन ना, गाँव में कौनो मेहरारू, कौनो बेटी ने, कौनो बेटहना के उतना बार नाय रहन। अच्छा, अब हम समझे, इनकरे लागत में मुड़े में जौन अमेजन में जंगल ना आया है, उ जंगल इनकरे मुड़े में आई रहा, बारे वाला जंगल। इनके इतना ज्यादा बार रहा ना, पूरे गाँव के मनई को अपने बारे में बांध लेत रहे। हाँ, सरवा की बदरे की जरूरत ही नहीं रही, वैसे इनके गाँव में नियार हो जाते बारे से। एकर समस्या समाधान करा। इलाज कई देता, जान ला हम तहार बहुत बहुत शुक्रिया अदा करित। पूरे गाँव के मनई के हम तोहरे लगे ना आवे दे। हाँ, का, का? पूरे गाँव के मनई के मतलब तोहरे लगे आवे दे। बालके, तू बहुत सही जगह पे आए बाटू। इलाज सुना। हाँ बाबा। 2 लीटर डीजल, 2 लीटर पेट्रोल। तो का सूंघत हा बाबा? का बा गुरु महाराज, का भा? शांत, शांत महाराज, शांत। चेला, जानते हैं? हाँ, हाँ। एकरे बारे में होई जानते हैं, फंगल इंफेक्शन। हाँ। एकर समस्या के जल्दी समाधान करे, ना एकरे बारे के साथ एकर जौन मूड़ो बा, वो झर जाए। हाँ, मूड़ो झर जाए। हाँ। हम इलाज बतावत बाटी। हाँ। 2 लीटर डीजल, 2 litre petrol. 2 litre diesel petrol का है बाबा? हाँ, बालके पहले पूरी बात सुना। जौन 2 लीटर डीजल है ना, ओसी अपन बार धोऊ रगड़ रगड़ के। ओकरे बाद जौन 2 लीटर पेट्रोल है, ओका अपने बाले में मसाज करू खूब रगड़ रगड़ के। ओकरे बाद माचिस बार के छुआ दिहु, भक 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 बरई लगे, तोहार बाल कभौ न झड़े। सही में बाबा? हाँ। अरे बाबा, तोहार बहुत बहुत धन्यवाद बाबा। जान ला, हम तोहार एहसान कब्बो ना भूलब। हमार एहसान जिन माना। तब? हमरे गुरु के एहसान माना, इन्हें हमें कुल सिखाए ना, इनकर आशीर्वाद ला। गुरु की जय हो, गुरु महाराज की जय हो। हे महाराज, आपन आशीर्वाद द जाना। बालके मूर्ख, सहूर नहीं है। का बा? अच्छे से इधर से आओ, आशीर्वाद लो। इधर आओ। हाँ बाबा। अच्छे से पूरा मुंडी गिरा के आशीर्वाद लो। सिर का पड़े क्या है बाबा? हाँ। बाबा की जय हो, जय हो बाबा, आशीर्वाद दो बाबा। लहरिया लूटा ये राजा, लहरिया लूटा ये राजा, कि मुहवा पे डाली के चदरिया, लहरिया लूटा ये बाबा, लहरिया लूटा ये बाबा, कि मुहवा पे डाली के चदरिया, लहरिया लूटा ये बाबा। बाबा, ई कौन मंत्र आटे? बच्चा बताओ। अब मूर्ख बालके, तुम्हें कुछ पता है? बाबा नया मंत्र के जाप करत बाटेन। जौन दिन बाबा यही मंत्र में सफल होइ गएन, पूरी दुनिया पे राज करहीं राज। देखा, एकर गुरु हम ही, हमार गुरु जवन है ना, ओका यही सिखाए रहन गुरु मंत्र, जौन ई गावत ही हम। अच्छा, जौन तहार गुरु हैं, हाँ। वो तो और बढ़िया बढ़िया मंत्र याद करे, वो तो ऊ वाला मंत्र याद कइले होई, हमरा ढूढ़ी में चाय जदी पियबू, बल्कि 100 साल जियबू। चुप, बदतमीज। ई वाला नाहीं कह रहे हैं, दूसर रहा। चुपचाप जा, जौन बताएन अपने बालक इलाज करा, ठीक बा? हे बाबा, एक चीज और पूछोई है। हाँ। बाबा, हम कहत ही कि कई दिन में हमार बरवा झरब बंद होइ जाए? बतावत है ना, तुरंत, तुरंत बंद हो जाए, तुरंत आराम मिले, तुरंत। जैसे इलाज करबू, जौन जौन चीज बताएन, ओकर जैसे जैसे करबू ना, तुरंत ही आराम हो जाए। अरे बाबा, हाँ। हमरे गाँव में मेहररुअन ना बहुत पीड़ित हइन बार झरई से। हम जात ही सबके बता। ए! अगर सबके बतउबू ना, तो मंतर काम ना करे, ठीक है? ठीक है बाबा, हम केहू के ना बताउब। हमार जैसे बाल झरब बंद होइ जाए ना, फिर आज तोहार दर्शन करब। हाँ, ठीक है, जा। बाबा की जय हो। ए, एक बात ख्याल रहाई। जी बाबा। मात्रा ज्यादा ना होइ पावई। ठीक बाबा, ठीक। अगर दुइ से तीन भा, तुरंत टकली भऊ। सदा ही जय हो। जप नाम, जप नाम। जप नाम। चली बाबा, जौन बताए रहन, जैसे जैसे फटाक से कइले, नाहीं तब वहाँ लेट होइ जाए। जितना ही जल्दी कइले, बाबा कहन, उतना ही जल्दी तहार बार झरब बंद होइ जाए। पहिले एक काम करी, मट्टी के तेल से बार धोई लेई और जौन पेट्रोल देहे हैं, ओसे बढ़िया से मसाज कइ लेई, ओकरे बाद आग जलाई के सेक लेई, ताकि हमार बार जल्दी से अच्छा होइ जाए। अरे हे, हे, काउ करत हू? तोसे का मतलब रे? बहुत मतलब बाटे। तोका हम कितना बार मना करे है ना कि जब हम कौनो चीज करे लागा करी, बीच में आए के मैं रोक टोक तू जिन करा करा, लेकिन तू नाहीं मनतू। नहीं, ये तोरी हिसाब से चली हम? ना, हमरे हिसाब से ना चलबू? ना चलब। तबहीं वाली मरिए भूल गयू का? नाहीं भूला, नाहीं हो, मारे आई यही। आओ मारा तू। सही से मार देबे हम। तू ना दूसरे से बाहर रोक टोक कर। मार देबे ना, अरे! बाबू। अच्छा, काउ ले हू, काउ ले हू? अड़ावे लागू हमार तू। कतन जहर अहर त ना ले हो? जाबू कि नाहीं दुनिया से? जात ही। कुकुर कत्तौ के। सत्यानाश होई एकर राँड़ी के। मारस पूरा नाश के चली गई। एका हम बढ़िया से सोचे, जल्दी से अपन मालिश वालिश कइ ले, हमरे भाई के बियाह पड़ा बाटे, बराते जाए के कहूँ मुंडी मूड़ लग जाबे। जाइत यहाँ कुल देश से जाई लाए बाटे। जैसे ही माई वैसे ही धिये, जैसे ही काकर वैसे ही बिया, जैसे अपना वैसे कर मइयो बाटे। जल्दी जल्दी कइ ले ना तो वहाँ और केहू आ जाए रोक टोक करे बरे। कहे यहाँ कि केहू टोके ना पावे, तू काव करता हूँ, काव नाहीं। पकड़, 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 पकड़। अरे यार, पकड़ ले, पकड़ ले। अरे, अरे, हे, ई का करत है? तू तो एकदम मारत हो, मैं डरवा देता हूँ। अरे, तो हियाँ पिछोरवा का करत है? उतने तेज आन्ही बहत, वहाँ आग लग जाए मड़हिया में तब। देखा, हम ना बताउब, हम काव करत ही। ई कैसन गन्हात बाटे? मट्टी के तेल और पेट्रोल आटे जानू। लेकिन हियाँ बैठ के तू का करत हो मट्टी के तेल के संगे, पेट्रोल के संगे? हमार बार जोन बहुत ज्यादा झरत बाटे, हाँ। त हम गए हैं, एक ठो जोन है बवासीर वाले बाबा रहेन, उनसे मिले हैं, तो हमका उपाय बताएन। कहेन, "बच्चा, अगर तू चाहत हो कि तोहार बार रुक जाए, झरई ना, त एक काम करा, मट्टी के तेल से बार धोइला, पेट्रोल से आपन मसाज कइला और ओकरे बाद आग जलाई के आपन बार सेकिला।" हे भगवान, ऐसन पतोह हमका मिल गई बे, पागल गेगल ना, तोहरे रच्चो समझ में आवता? तो समझ में आता। अच्छा, तो मतलब अब तू सब जरबू, जब बिटिया जरती है तो महतारी जरे देख के। हटा हमार सामान, जिन छुआ हमका जो हे पगलो हे, मट्टी के तेले से आग लागत है, पेट्रोलो से आग लागत है। जवन बताए हन मसाज कइके ना बरबू ना तो भक्क से बर जिया तहार मुड़वई। जब बरवई न रहे तो का जवन है तहार झरे। अरे नाही, ओ कहेन है ना कि अगर ई सब कइ लेबू, तहार बार जोन झरत है, एकदम रुकि जाए और खूब घना बार होइ जाए। अरे, तोहका चूतिया बनाएन है, कवन दहिजरक नाती बाबा रहा है? हाँ? कवन बाबा रहा? अरे, बवासीर वाले बाबा न हुई, खेतवा में बैठा हैं, चाहे तो चला पुछवाई देई। अहेन बवासीर के, अउ तोहका बारे क दवाई देता, हाँ? अरे, दुई बाबा रहेन ना, एक ही बवासीर वाले हैं, एक ही और हैं, जोन ओ मंतर मार देही और तोहका उपाय बताई देही, तोहर बार झरा बंद होइ जाए। चला, ठीक, देखी थे। चला, चला, देखावा हमका। रुके के कइले तब चल। अरे, एका कुल जिन करा, निपुरी जाबू, अ मारबू हमका सह के जेल फेल कराई देबू, जवन है। तोहका भियान विश्वास ना आइबे ना। भियान गाँव वाले कहिया पतोहिया के आग लगा के मार जाइन ना है। तोहका विश्वास ना आइने ना कि ऐसी बार झरा बंद होइ जाए। हम, अरे भैया, हम पागल थोड़ी नहीं ही। तो चला पूछा बताइए। हाँ, चला। अब वापस पूछा। चेला। बोला गुरु। अब बढ़िया लड़की, सुंदर भौजाई अपने से लगे कौनो अउतई ना आई, उहई बूढ़ ठेल करिया करिया आवत हइन, जवन केत्थउ लाए ना आई हइन। का आवे सुंदर सुंदर लड़कियाँ, हियाँ जंगले में खोले बाटा, उहे बूढ़े ठेल ही। अगर रोडे किनारे खोले होता ना, बढ़िया बढ़िया सुंदर सुंदर कन्या होतीन। रोड पे खोले फायदा नाहीं ना, अब घरे घरे चल के बाबागिरी के जा, जानते हैं, घरे घरे चलबा, जहाँ बढ़िया लड़की भौजाई रही, आपन वही मंतर मारे लागे होए। घरे घरे चलब त बहुत मारा जाबा। बाबा की जय हो, बाबा की जय हो। ओ, सदा ही जय हो, सदा ही जय हो। जप नाम, जप नाम। ए, जप नाम, जप नाम चिल्लात है, हैं? ई बतावा, हमरे पतोहू के तुसे कवन जुगाड़ बताया जइया हमार पतोह मर जाई? का भा? का भा? जवन फार्मूला तोका समझाए रहा हमार चेला, कहे रहा अलगंटे में केहू, आड़े में केहू, केहू देखे नहीं पावे। कैसे देख लेन? अरे हम अलगई में करत रहे हैं, हाँ। लेकिन इनकर एक ही चापलूसिन बिटिया है ना, उ देख लेस, गई एनसी बताए से आइन हमरे लगे, हमका उ सब चीज करे से मना कर दी। अगर केहू देख ले दवाई काम ना करे, तोका बताए रहे ना। देखू अम्मा, देखू ना। देखा, हम हई बाबा बवासीर वाले, ये हन बाबा बाल वाले। ये देखा, तोहका दुनो जने के ना लाठी लेके मार के भगाउब, जौन हियाँ बैठा पता ना हो बेलक तरे। देखा, फालतू बकवास जिन करा, हम ऐसन बाबा ही, ऐसन बाबा ही ना, हम जौन है ना, हर समस्या के समाधान पप्पी के बदले कइ देइत है। तो का कहा? ए, हे, बताओ, बताओ, बताओ। बाबा कहा चाहत बाटेन, तोहरे शरीर के अंदर कत्तो भी रोग दोख रहे, बाबा हुआँ पप्पी ले लेही, ठिकाए जाए। सही में बाबा? और का, दुनिया के कौनो भी रोग तोरे शरीर में रहे, हम एक बार वहीं आराम से ऐसे पप्पी ले लेब, रोग साला छूमंतर हो जाए 1 मिनट में। तब तो बड़ा बढ़िया बा। हम अपने बेटवा के ना बहुत दवाई कराए, बहुत डॉक्टरी गए, लेकिन ठिकाता ही नाहीं बा। तोहरे बेटवा कौन रोग बा, बतावा तो। रुका, अपने बेटवा के पहले फोन करके बुलाइ ली, एकरे बाद बतावत ही। ठीक है, बुलाइ ले। हाँ। बुलाइ ले, चुटकी में ठीक कइ देब। हेलो, ननका, कहत हई ना बहुत जल्दी से पदनाहवा बेलक तरे आउ ताई। हाँ, हाँ, जल्दी आउ। चल, ठीक बा। हाँ, हमार बेटवा आवत है। आवे दे, आवे दे, आवे दे। अरे देहिया फारे समीज सलवार, गवनवा कहिया ले जइबा राजा। अरे देहिया फारे समीज सलवार, गवनवा कहिया ले जइबा राजा। आइए भैया, देखा बाबा, ये हमार बेटवा हवे, बहुत परेशान बा, बहुत परेशान बा। जल्दी से बतावा, फटाफट बतावा, कहाँ दिक्कत बा, हम पप्पी ले ठिका जाए। ए बाबा, हाँ। दिक्कत तकलीफ जिन देखा, हाँ। और पूरी शरीर में चुम्मा ले लिया, और पहले चुम्मा हम लेबई। तैं न लेबे चुम्मा, हम लेब। अरे पहले हम लेबई। चुप रहो, हम ही में मेन, हम ही ने। मेन हाँ, तो उसी कौनो बात नहीं है। देख, ये बताओ, तैं हमार गुरु, हम तोर गुरु ही? तू हमार गुरु हा। तो हम जवन कहब होई, पप्पी पहले हम लेब। अरे पप्पी हम लेबई। चुप। अरे पहले माँ बतिया सुनत जा बा। पप्पी हम लेब। हम लेब। रुक जा। रुक, हम ले ए, रुक जा। रुक जा, रुक जा। का रुक जा यार, रोज तू ही चुम्मा लेता, आज हम लेब चुम्मा। अब है एक हफ्ता देब, ठीक बा, चुप। ये बताओ का समस्या है? अरे उठ भैया, उठ। जल्दी बताओ, चुम्मा लेके बाटे। बाबा, दुनो जने चुम्मा ले जाइए, हमार बेटवा ठीक हो जाए। अरे समस्या का है, का काहे नहीं हो रहा, बतावा। अरे बेटवा के हमरे बवासीर भवा बा। आज हमार मूड नाहीं ना, आज हमार चेला पप्पी ले। देखा बाबा, हाँ। झूठ नाहीं बोलत हई, आज हमारा मूड नाहीं बाटे, हम होने ले पप्पी, तू ही ला पप्पी, तहार मंतर आई, तोहरे सफल होए। अब है एक चप्पल मुँह में मारब, ठीक बा, कब्बे से कहता हम लेब, हम लेब, त ले। अब न लेबई। ले। अरे बाबा, अब ले दुनो जने लड़ाई करत रहा, अब ऐसे भगाई देबा मनइन के? ससुर, तोका हर मंतर पूरी सुविधा सिखावत ही, अगर एका ना सिखबा तो और मंतर कैसे आगे बढ़े? लड़की उड़की होतिन तब चुम्मा लेइत ओकरे गाले में, लेकिन भैया बवासीर वाला चुम्मा हम ना ले पाऊ। ना लेबे? ना लेबे। मार के भगा देब, ठीक बा, चेला। अरे हे बाबा निपोरी, चुप रहा जा। अगर तू सब जने ऐसे ही बहस करत रहबे एक दूसरे में, तोहर सबके बाजार चल चुके हैं, ई सरग जाए, जर जाए। अरे जानबू ना भौजी, जब सुंदर सुंदर लड़की है ना, आ कूद के अपनो चुम्मा लेत हैं, तो हम ना ले दें। जानता हूँ, ये सभे कुछ करिया ओरिया ना, खाली मनई चूतिया बनावत है, चूतिया। रुका, अब हम साइन का चुम्मा दई देत ही। हाँ, दे। तू सभे आउबे फिर हियाँ, आउबे? बतिया सुनबू, हमार बात सुन ले। हाँ, बतावा। हम सब जितना जानकारी दे, जितना बताए है ने, सब 100% सही बताई, एक्को चीज गलत ना बताई। ओका कइके देख ले, ओकर ना सही हो बताऊ फिर। हाँ, तो हमरे लड़के कइके दिखावा ना, हमार लड़के ठीक होई। आज हमार मूड बा ना, हमार चेला अबे नया आइबे, सीखे ना, बाद में आऊ, बाद में। तहार मूड कहिए होए बतावा, हम वही दिन आई। हमार मूड ना सोमवार के होत, सोमवार के। चलो ठीक बा, कै बजे? सोमवार के 9 बजे से 5 बजे तक। ठीक बाटे, हम 9 बजे आ जाबे, केहू नहीं आई रहे तबई। हाँ, ठीक है, जा। हाँ, चला दुल्हन। तक मूड रहा ना, बाहक मूड तोहार दूनो जने खत्म। चुप रहा, जौन बताए ओका कह लू, अगर तोहका अपन बार बचावे को नहीं, नहीं से मुंडी हो जाऊ, मुंडी। नाही बाबा निपोरी, हमें ना तोहार कौनो चीज के नियम फॉलो कराइन के आइने, हाँ? ना फॉलो करबू तो टकली हो जाबू, जान लिहू। अरे भाड़ में जा। ससुर अस काबा बाबा हमका बतावा, हम जो ना हर चीज सीखब। आज बवासीर के इलाज के बताओ तो ओका सीखा नहीं। कहीं नहीं पाया तू, पप्पी नहीं ले पाया? नहीं ना ले पप्पी। काल जब सुंदर के लड़की आ रही, ओकरे जाए के धोड़ी में चुम्मा लिए तब ना आई। चुप रहा सर, सब सामने ना बोला करा, हमार पोल ना खोला करा। ठीक है, काम में लग जा, इतना अपन जानता है, लीन हो जा अंदर एकदम।